अरे राम रे राम। ए बुढ़ऊ, हाँ, देखा यार, तोहार कुल खड़ा होइ गवा। आ, का खड़ा होइ गया है? उल्टा ना समझ। अरे यार, का बताई, तू तो खूब नैहर करत हऊ। हमरे इहाँ तो जानत हू, सब जने बाहिन परदेस, एक ही बुढ़वा बाटे। अब हम कैसे आई ओके छोड़ के? सोचित ह हमहू कि बुढ़वा कौनो दिन गटइया दबाई के मारी ना, लेकिन का बताई ना, उ ना अपने खतवा में ना 2-3 लाख रुपया रखे बाटे। अब सोचत हई ना कि ओकर सेवा पानी करत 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 ओके बहकाई लेई, और जब उ पैसा हमें दई दे ना, तो कौनो दिन मौका पाई के ओकर टेटुआ दाब के ना मारी नाई ओके हम। का बात करत हऊ? तोहार वाला बाटइ? और जौने के हम पटाए रहे उ? ई नाय त तू त नाय मिले जातू ना ओसी? हैं? कौने नेहवा के? अरे जवन हमका ये कही सहेलिया घुमा दिया तू कहा जवन के घर। अच्छा, हे उ नेहवा? हौ जौन एक नंबर के छिनार हौ। हम जानत रहे, ई कुत्तवा अगर हमार बियाह शादी होइ जाए ना, त ई हमें भुलाइ जाए। भले हमरे लगे फोन करत है, तबो देखा दूसरे दूसरे के पीछे पड़ा बाटे। का बताई यार, ई बुढ़वा के नाते खाली हम तो एकदम परेशान होइ गई ही, कैसे आई? ए पतोहिया। ए हेलो, सुन। पतोहिया रे। आवत हई। तई जल्दी आव। तो जब देखा तब चिल्लाता ही रहता है। हेलो। अरे यार, ई बुढ़वा जवन हमार हौ ना, ई बुढ़वा है हमार, त जीव खाई लइ गवा बाटे। अच्छा, तो छोड़, कहिया आई? कहिया आई, कहिए सोचत है, जौने दिन बुढ़वा मर जात ना, तो उही दिना आइत। अरे, इनका 2-4 साल में मरे तो 2-4 साल में होई। 2-4 साल के बात करत हो, हम ऐसन करब ना कि बुढ़वा 2-4, नहीं, 2-4 महीना ना, हाँ, 2-4 हफ्ता में, मतलब 2-4 हफ्ता नहीं, 2-4 दिन में मर जाए। तू चाहे आवा चाहे ना, हम तो अपने यार से मिलत है, अगर तुम्हें मिले होई तो आइया, नहीं तो मिलिला, मिलिला, खूब मिलिला। अब अहाँ मिलत हो ना, लेकिन हमरे पास एक चांस बा आवे के, उहे जौन, अरे, राखी आवता ना, इहे सोचत रहे ना, ये राखी आ जात जल्दी से ना, तब भैया उइया के राखी बांधे के बहाने वही आइत ना, तब ओसी मिले। लेकिन हमार अब मन नाय करत ओसी कुत्तवा से मिले के। हमार शादी का होई गो, तो एकर मतलब का भवा, ओ दूसरे दूसरे के लाइन मरी हो। अच्छा चल, आज हम अगर बात करब ना, अगर कुछ कहे तो फोन पे लगा के। हाँ, सही कहू, कॉन्फ्रेंस कई धूरज के। का रे? हे भगवान, इसी बुढ़वा से त हमार जीव बियाई गवा बाटे, हम का करी? आवत हई। अरे तनी आवा जल्दी से। हेलो, हेलो, तहू मर गए का? तहू देख, उहे छिनरपन जिन करा कर, देख, हम जौन कहत ही, हमार बात सुन। तोरे के नैया हम ना है, जैसे ते अपने बुढ़वा के लेके सोई गई रहे। तोरे के जैसन तो हम कतौ लड़की ना देखे रे कि बुढ़वा को ना छोड़े। हे, हे, सुन रच के। अरे यार, तई तो बहुत आगे है, हम तो तोके रच के ही समझत रहे। एक काम कर। पतोहिया। अरे मुरी बप्पा, अब जहीं के पड़े है। ए, हेलो, सुन, हेलो। कहाँ, कहाँ चली जात हू छिनरऊ तू? हे देख, वो हमें लागत ना भूखान है, एकरे लिए चिल्लात है। एक काम कर, अरे आधा घंटा बाद जाने? चल ठीक है। हाँ, आधा घंटा बाद हमरे लगे फोन करे, लेकिन हमार जौन यरवा रहा ना, ओके कॉन्फ्रेंस कर दी रच के। हाँ, चल ठीक बाटे। यस न होए। लेकिन हमरे त ई ना समझ में आवता, एकरे लगे त नंबर ना रहा ओकर, एकरे लगे अब कैसे नंबर आए? कहीं ओसे पट उट त नाई गई का? कौनो बात नहीं, हमार त बियाह होइन गवा बा, वो चाहे नदीगाड़ू एक लड़की से मुँह मारे, चाहे 10 लड़की से, हमसे का करे क हो। चली देखी बुढ़वा का जनी का मारा। पतोहिया सुनत नाई, का बताई। ए पतोहिया! चिल्ला मत, हे आई गए हम, बोला का काम बा? अच्छा, तू आई गई। ई कहत रहे ना, जा तू तनका तेल गरम कई के लिया के हमार हथवा गोड़वा मालिश कई दे तू, और गटइयो हमार मालिश कई दे तू, बहुत पिरात एकदम। हम तो कहिए के सोचत है कि एकर बुढ़वा गटई दाब दे, चल बसई ऊपर। का कहत हऊ? कुछ नहीं बाऊ, हम ही कहत रहे ना। हम इहे सोचते ही रहे हैं कि अबहीं हम जाइत ना। मतलब कि सोचत रहे तेल ओल गरम कइके ले आई बाऊ के रचका हथवा गोड़वा में और गटइयो टइयो में तेल लगाई दी। हाँ, हाँ, जाता ही लेके आओ जल्दी से। पीछा ना छोड़े हमार। अरे। कब्बो सरवा, अगर ये सोच ले कि 1 मिनट बैठ के केहू से बात कर ले ना, तो कब्बो ना बात कर सके। का बरबरात हो कुछ तू? नहीं, जात है, सो, सो आराम से, हम आवत ही। अरे सरवा, ई तो बारिश होई लगा, अब हम कैसे, काव करी? अरे बुढ़ऊ, तू ही सोवा है, रह जो, बुलाई के। ए बुढ़ऊ, आ देखत है, इतना तेज सी बारिश होता, चलता न घरवा में। अरे रहाई दे, कहाँ है वही पड़त पेड़े तरे है, कहाँ लागत है उतना, जानो। अरे। अच्छा ठीक बा, एहर हुआ रच के मल दे। आय, का मल दे रे राम, रे राम। तोहरा की नाई रहा पतोह, तब तक ठीक ही रहा। आ, मला, एक काम करा, मला, मला। तोहरे लाज नाई लागा, तो तू हमरे सामने पूरा अपन गोड़ खोलत है। हाँ, तो गोड़वन तेलवा लगावे को ना, लगाई दे, लगाई दे, लगाई दे। सरका ओहर चले। अरे राम रे राम। लगाई दे, लगाई दे। का बताई बुढ़वा कैसे। अरे राम रे राम। ए बुढ़ऊ। आय। हाँ, देखा यार, तोहार कुल खड़ा होई गया। आय, का खड़ा होई गया हो? उल्टा ना समझा, ई कुल देखा, तोहार रोआ पूरा खड़ा होई गया बा। हमके तो लागत ना कि तू बीमार होई गया है, तोहरे टाइफाइड मलेरिया होई गया बा। एक काम करा बाबू। हाँ। अरे चला तुरंते, अरे अंगूठा लगाई दे, हम खाता में से पैसा निकाल के तोहार दवाई कई देई। अरे राम रे राम, अब पैसा ना निकाला बा भाई, तू मला तेल मला, खड़ा होए दे रोमा जवन खड़ा होते। पैसा तो नहीं, देखी, ये चांस रहा कैसे। देखा बाऊ, अगर ज्यादा बीमार होई जाबा ना, तो ओकर जिम्मेदारी हम सभे तब ना लेबे। इस का थी, अबहीं खाता में से पैसा निकाल दा, तो हम सभे तोहार दवाई बढ़िया से, अरे मतलब अच्छे हॉस्पिटल में तोहार इलाज करवाई देबे। अरे तू तो गजबई हऊ, जान तू, अबहीं निकाल के पैसा करब का? एक काम करा, तू गटइये दबावा, मतलब दबावा, मतलब दबावा जिन दे, मतलब मल दे, गटइये मल दे। अरे राम रे राम, बड़ा पिरात हो पतोह। अरे राम रे, कैसन गटइया हमार धई दबावत हऊ? अब तू एकदम ऐसे, हम त मलत रहे, अब तू गटई अपन ऐसे गर्दन नीचे के लिए दब गयो, तो में हमार कौन गलती है? एक काम करा, तू टंगिए में लगावा। रहा नहीं, दे। नहीं, रहा दे, अब सही से मल देबे, हर हुआ। हाँ, अरे राम रे राम, पैसा भाई पीछे। जोर से कस दे, वही तो चली गवा है तो बुढ़वा। का तू बरबरात हो? तू कुछ जिन देखा का कसे कहत हो? हमार गटइये का? अरे अच्छा, ई बताओ बुढ़ऊ, तोहरे बारे में हम ऐसन सोच सकी थे कबहू? नाही सोच सकतू। इतना सेवा पानी तोहार करी था, तो कबहू हम ऐसन करे हैं? हाँ, चला अच्छा ठीक है, मालिश कर दे, लेकिन ज्यादा बारिश, रुक जा, रुक जा, ज्यादा बारिशिया होएला का? हाँ? एक काम कर। नाही, रह जा भाई, मल दे, तब ओकरे बाद जाया। अच्छा, अच्छा, मल दे, मल दे। ऐसे, ऐसे करा, ऐसे करा। हाँ, हाँ। एक काम करा, तू चला घरे में आवत है, खाली तू गोड़वन तेल लगावा, खराब वो गटई ना, ठीक है? हम तो पहिले कहे बाऊ घरे में चला, हाँ। इहाँ बारिश होता, अब बारिश के नाते तोहार शरीरिया ना ठंडी परी जाता, यही के नाते तू सुकड़ा जात है। अब तोहार कहाँ गर्दन ऐठा था, कहाँ नाई ऐठा था, अब तू पे सोचा था कि हम तोहार गटई दबावत है। नहीं, तू तेल लग चला, हम आवत है, चला। चलो, चलो। ठीक बाटे, हम जाते, लेकिन जल्दी आया। हाँ, रजाई गद्दा तनका लगाई दू। ठीक बा। काहे बुढ़ापा दे यहाँ गड़त है। अरे राम रे, ऐसे गटई ना दबाओ, नहीं तो का दिन हमें पारा ही कह दे। और हमें लगा था कि हमरे पैसा पीछे पड़ी है। अब खाली टांगी में तेल लगवाई। चली, बारिश आवत तेज। ए पतोहिया, तनी आवे है, खटिया ले चलता है। अरे राम रे, आवा जल्दी से। कुर्सिया वही रख दे, भीज जाबी ना। का भा? है, खटिया ले चला, ले चला, उठावा, उठावा। ठीक बाटे, चला हम लइके आवत हैं। हाँ, आवा, आवा, जल्दी से आवा, आवा, आवा। आज तो सरवा कैसो चांस मिला रहा। ई बुढ़ावा ना, पता नहीं एकरे दिमाग में का चलता और केके बदे पैसा रखे बा है जौन निकालत नाई बा। लेकिन हमरा नाम काजल हो, हम चाहे जैसे मन वैसे इनके खाता में से तो हम पैसा निकाल के रहब। का करत हऊ? आवत हई। जल्दी आवा, तू तो जहाँ जा तू वहीं बड़बड़ाए लागत हऊ।